जलते रहे हम ख्यालों की लौ से, सही हमने बरसों जुदाई। छम छम बरसती सुहानी घटा ने, अजब सी अगन है लगाई। का हो, कहाँ? अब ऐसे तू वाई देतू, मोहनो फाड़ देतू हमार। ई बतावा, जा बैठे। बैठी? बैठ जा। अरे मोरी माई रे। ई बतावा। का? हमरे पेट मा अरार बा? हाँ। का? हाँ? हमरो बा, का भा? तोहरो बा ना? हाँ। और का करत हइन ओ? क्यों? अरे छोटका। छोटका के दिन भर साड़िए खुली रहत, पिन लगावत परी हैं, ओकर साड़ी पिन जब रुके तब तक। गनवा सुने हो? हाँ, गाना सुने हो ने, कौन है पवन सिंह के गाना? तोहरे से नहीं, मोबाइल दिन रात नाहीं टीपत है, घसकावत है कि हम पवन सिंह के गाना इतना दिमाग धसाई बैठी है। अच्छा, अबहीं के यादो नहीं आओ तोहरे वजह से। हाँ, तब का भनभनान हो, का भवा? तब मरार सबके बा ना, चल चल धान काटत जा, जा। भौजी, वो फेशियल करवाए है यार, तो तू हमें लेके जाबू धाने में कुल। फेशियल करवाए हो, तोहका कुछ समझ में आवत आटे? खेत दुनिया के धान कट जात बा, खेते में इतना धान कुल झरत बाटे। माई बोले रहे, दू दू जने हैं, दू दू जन जने ही अपन खेत में धान कटी, बिटिया तू घरे में खाना पीना बनेलू, तो हम खाना पीना ठीका लेत है, जा जा तू सबे। अच्छा, तोहार my phone कइके हमरे लगे फरमाइश करी कि धान कुल काट नहीं आवा, पीट नहीं आवा, और बिटिया घरे में बैठा ही है। तो का चाहत हूँ? अरे, तो दिन भर खाना नाई बनत, चल के कम से कम 1 घंटा संझा के, 1 घंटा सुबेरे धान कटाई लेवा करा, संगे संगे हाथ बटावा करा। तब उन्हों बुलावा, चला। लटक जात है बावन हाथे तोहार। ज्यादा बहस जिन करो, बुलावा उन्हों के हम अकेले थोड़ी जाते। ए छोटका, नींद तहार से पूरा ना होए। जाए के हाथ मुंह धोवा, चलो मैं ये धान काटे और दुपट्टा लाई लूँ बनाई कि नहीं आई। दुपट्टा हम न लेबे, जानू ना, ई सूट दुपट्टा ना देते। हमेशा शर्ट पहने तो दुपट्टा ले ले, टी शर्ट पहने तो दुपट्टा ले, सूट पहने जानू दुपट्टा बिना कहाँ पे करी, हर चीज में साड़ी पहनी हम दुपट्टा। ए भगवान, ई बतावा, अगर तोहरे महतारी के सामने हमार पल्लू गिर जात है, ओके बिना तो आँख गिउरी ओरई लागत हिन। हाँ। और तू बिटिया होई के बिना दुपट्टा चलत है, उड़रत है, ओके बिना नाई। ए देखा भौजी, ज्यादा बोलबू ना, अब हम माई के हम फोन करके बताई दे, तू सब उड़रे बाए तरी बतावत आई नहीं है। नच को गारला, तू बताबू तो हम ना बताई, तू बहुत अच्छी हो। तो धान कटावे बा कि नहीं? हाँ, मैं धान कटावे फिर बा। चला, दराती चला, धान काट के समय से घरे आओ, तो खाना बनवाई। दराती रोती कहाँ बा? वहीं पर निकारत रहा, हम खेत में चलता ही, तू आवे। हाँ, जा पहले छोटका का आवे जा, अब उनका तो नींद नहीं पूरा होता। बिना संगे के ना चलबो हम भाई, खेत में आवा तू। हाँ, चला। हाँ, जल्दी आओ। छोटका। अरे, तोहार से एक नींद पूरा होत है कि नाहीं होत एक कौदैया? हमरे 52 ठे लड़किया रोवत हन। सोवै नाहीं दिहु तुरंत के, तनिको नींद लागै पाए ना, चाव, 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 चाव कइले। 72 तो हो, आखिर बिदाई दू चारों ओरी। तो हनौ के पेटवो के इंतजाम करा, चल के धान कटबू पिटबू। का करो, उन्नो खाए पिए के चाहे। अब तू जवन हउआ सोवा, ओ खाना बने के पुजलुक होइ जाए, हमरे कुल गर्ज बा, हम ही चली धान काटी पीटी। हमसे ना होए। कैसी होए? हमार मनसेधू कमात त हम काई करी? मनसेधू कमात त गुचुलतू नाई, चपतू नाई तू। हे देखा, हमें मत कहू, है नहीं जनी बढ़िया भर भर तक चापे के चाहे। बढ़िया से जनी पलियन उन्हें लिया जा तू नाई। जब यही कुल करे बा भैया, त हमरे कवन खवैया, हमरे मियाँ बीबी दुइये जने तऊ, हमहू तान के बैठ जाई। तान के बैठ जा तू, नहीं है, नहीं लिया जो। ज्यादा गचगचा जिन, हंसुआ उठावा, चला हियां से। हम ना जाबे। उठा कहत है। हमारे इतना नाखून बे बा, उठा करवाए हम जात है खेते में, अगर ना आऊ तब देखा तू का करत, तू ना संझे तार अलगौजी करवा देत, काहे करब? क्या, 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 कहीं गई ना अलगौजी करवाई ही है। अलगौजी ना बिलगौजी हो जाए। सुना पहले, कह दे चल। चली, यहू बतिया बा यार, अगर यहीं रहब त पूरा घरे काम करे के पड़े, और चली जाब त हंसिया ले चली काटी न, हमें घरे काम करे के पड़े। चली ले ले। हंसिया देख के मना कहत ना, जेठनिया और नंदिया के अपने से गर्दनवा उतार दे, खचक खचक गर्दन में कट जाए ओकर। इनका माई के बोले हंसिया उठाए आओ, धान काटे के बा, बताओ एक हिलावत की चल रही, और इनाय समझ में आवत है, धनवा तो तीनों जनी काटा मिल के। दिमाग खराब करके एकदम रख रही हैं जवन हो गई। ये तो दरतिये दऊ को बनाई बाबा, ना ये मंगाए है। जैसे लागत कुल एकर दाती मुर गवा बाटे। अब ये साल काम चलाई, अगली साल मंगा। बिना हमरे कटे न, जब कोनो काम होए, बिना नंदे के काम न होए। कोनो चीज खाए के हो, तब न नंदे के बोलाई ही माई लोग। अब आवत जाबू कि नाई? 4 महीना लगावत ही है। माई मार रही हो तो हमें करे थोड़ी देते। चोकरे लागू नटाई फाड़ के। मिसरू ना, एक पूजा काटू ना। काहे काटे बिना तोहरे सबके? कहो हे। का? अबे कहबे त कहबो, भौजी कहत है। का भा? जब तू वैसे निकल गयो ताव में कि हम जाते खेते में, आवत जात जा, अबे तक तुहार का होत रहा? यार भौजी, बिना हंसिया कैसे काटब? तू सब हंसिया ना लेके आओ, हम थोड़ी लेके आए रहे। तू हंसुआ ना ले पावत रहू घरे से? हाँ, तू सबे हो कथा भी ना। हथवा टूट जाते लेके होती ने। इनसे कह देना अपन मुंह कंट्रोल करेगा, जब तू ना बोलतू तो ना बोला, कोनो हक ना है। यार तू चुप ही रहा कर, अगर कोनो काम करे के बा ना, काहे फुसलाए के काम करवाई जात है? चापे पे चाप चढ़ाए रहा, हम बोलत है तो आप बोलत जरूरी बा? चली जाई हम गए, तू दोनों जनी पकी रहा तू दम। यही बिन तेज ही हो, तू चली जाबू घरे। चलो चुप मार के धान काटा। अब माई से बताइ दे फोन कर, जान लू तू सब हमेशा हमें जो नहीं चढ़ाए रहा तू दांते पे। ये देखा बिट्टी, अम्मा खुदे कह रही बिट्टी के ले जाए के धान कटवाए लो, अब चला चुप मार के। बिट्टी के ले, बिना बिट्टी के इनकर धान ना कटे। यार गोड़वा में जात बा। अरे यार, चुप रहो, हटा। जा भाई, जा, आवा आराम से, दिमाग खराब करे हो। अच्छा बात का बुरा, कल सोची थे इनका हम कुछ कही ना, आराम आराम से कही, आराम आराम से कुल काम सिखाई। यार शांत रहा दीदी तू। का शांत रह, शांत तो रही, तो शांत करवावा तू। आवा। चला जल्दी जल्दी यार। पता नहीं कि लग जात रहे, हमारा मुसो गिर गया। और तब से चलता कोई तोहार मुंह डोलत रहत, रास्ता चलत कहीं। खेते में आई ही तो ये कुल करी ही। कुछ तो फायदा है चाहे ओकर। दा हंसियवा यार। अब तू का ओहकी जात हो, इतना गंदगी बाटे, तू सुधर रेल दे हऊ। आवा, ना गंदा बा। उन्हें ना गंदा तो। चला यार। ना जाबे। तू तो आवा। गई रहत हो। अब ये चार जने चार ओर छिटकत कहीं चलत हैं, ओ और बहकत कहीं जात हैं। इनकर अलगे सीन रहत हमेशा। वो अलगे यही चाहत हैं, हम तो कही तो, हम तो ना होइत ना, तोहई पता न का करे, हमें लागत दिन रात खटवाई तोहई मारिन डाल। आवे। चलो। अरे मोरी माई। का भा? काटब का यार? हे भौजी रे, हाँ? बताए ने, आज सवेरे हम खेते कोरी आए रहे ना, बहुत बड़ा सांप देखे रहे। ए भाई, अबे हमें डरवाऊ जान दो, हमारा आधा जीव खुदे रहा था। इधर ना आवा, तब उधर चला। आवा, आवा, इधर ही से आवा ना। हंसियवा ले आवा, काट कूट जाए। अरे, काटे रहो का हो भौजी सबेरवा? हाँ, सबेरवा आए अकेले, जब तोहन दुनू जनी कहे ना सुनू तो का करी, त हम आए अकेले काट के अपन गए। अरे हंसियवा लेके आबू, कोरे रह जाबू। तो हंसियवा और ना लेके आए रहू? कहो रे? कहाँ पहुँच जात गऊ? और हंसियवा? हला काटा। और हंसियवा? हमें क्या पता? काटा, हम बोल रहा था। तू काटा और हम आराम कर ले, रचकी ना। तकिया ले आए हो तू, माई कहो दीदी। टंगी काट दे तू तो लगा। तोरे समझ में ई जल्दी काम होत बा? तीन हंसुआ ना लिया पावत रहू। अब 52 हाथ तुम बोली हमें का? अरे माई। हमार नेट तार का माता इतना खत्म ना होई। हमार नेट खत्म ना हो, हम बता देते ही। मम्मा का वो नहीं यार, और भरवा लूं। ज्यादा बहस जिन किया कर। कहा ना बिट्टी जे जैसन करे रहत उहे जानत है ना। हाँ। ए बिट्टी, रात हाथ पिरे लेके हम काट देई। रहे दे, सोलगत ही जने देख के ना, ऐसन लागत है कि ना। हाँ, कछुआ लाल की ना, धनो में ही चीज कछुआ करे, थोड़ा से। जितना इनकर मुंह चलत, अगर हाथ चलत ना, तो काम कितना सहरात है। बहुत सहरात। हमारे मोबाइल से ना, तोर मत हो, आए तो हम बताई बूढ़ा उस फोन कइके ना, भतार का मात इतना घमंड होई कि बाबा खेतन जाए पसरत है टांगो पसार के, शर्म नाहीं आवत राने पड़ोस से देख के। अरे मोरी माई। मार्केट ना 1 किलो सेब मंगा दी। अपन मुँह देखे, उ सेब खाई। काटा हाली हाली, हाथ में मेहंदी लगी बटे हो। इनकर मुँह बंद करा ले, सही रहत। तू चुप रहबू कि ना रहबू? जब ना काटत है ना, पकड़, पकड़। ज्यादा ते बोलत है। अगर तोके नेवा लाओ तो अपने मन से उसके 1 किलो सेब मंगवाओ तक। रहाई दे, इही दाई कटनी में काटवाई लेत है ना। अगली दाई बोलाई लू अपन महतारी आउ अपन बहिन ही। अरे यार, चुप रह जा। हमार माई के बनारस। तार माई बना बहिनिया बाना। दो जने आए हैं, ये तो। बहिनिया खबरे होए वाला लल्ला, चल बुक सोहर गाँव। तोर ने जे खलिया रोज आए, मैं उठाए रहतू सोहर गाँव, अपने बिदैया बोलावे खुद फाट जाता तोहार। दूसरे में चाह भाई बिना कूदी रहत हो। खाली पकड़, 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 पकड़ बोले बिना कह दे, मुँह चलत बंद कर। आई है, इन्हें हंसिया इनका सबके जर गिरा, लेके आई नहीं, आई पानी एक लेके आई हो। आराम से काटो बिट्टी, हाथ ना कटाई। कटते ही है भौजी। भौजी, एने कट मुँह बंद कर ले। सराफा ही बैठी आई ना। मुँह बंद कर ले ना, हमसे बुरा क्यों होए ना। कहीं का सराप लग ना जाए। हे भौजी, आओ काट यार, मजे काट दे। दा, मैं काट। हला। अरे मेरी माई रे। बैठ बिट्टी। बैठ, यही काटा। जेकरे घरे ननद देवर न रहइ ना, मेहरारू तरसत इनारे, हमरा ननद अउर देवर होते तो घरे में कम से कम बोलवइया रहत है। अब एक जनी हमरे बाइन, आ मोबाइल चलावत है, सुलगत रहत हिन देख के। काट भाऊ ना हो तो सब यार। काट भाऊ। बाई ने जनी खाली चबुआई कर खाव खाव करे के कह दा, एक दूसरे के चुगली करे के, राने पड़ोसे घूमे के कह दा, ओके बिना तेज हईं। माई से नाहीं बताए पाऊ तू? काऊ बताई, हम सोच, जान लो बिट्टी, खाली हम अम्मा से बताइत नाहीं। कबहीं अम्मा से बताइब, अम्मा के टेंशन होए, उसे दवाई करावे गई हैं। अबहीं बताए दे, टेंशन होए, भाग के चली आई हैं। तब कौनो काम धंधा होइ न पाए। पतील के फैलावा झुराहू के चाहे। हम तो कहत हई ना, ओका कहे खाली काम लगा देतू कि खाली उ धान काटती। हम सब घरे बैठी हम हैं। सब घरे रही, बल्कि ना अपन घरे काम करी। नहीं, ओके पहली बात ना, जितना चढ़ाबू ना, उतना ही काम करत है। अब बोलबो करत हन भाई, मामा मूड़े खराब हो जात है। और जौने में, और सब कहत हन घरे में बड़वार रहत हन, त कम से कम जैसे बड़की के देखे वैसे छोटकी करत है। लेकिन ये ऐसन काम करत हन कि इनकर देख हम सब चले लगब त घरो दुआर बेचे के नौबत आई जाए। वो तो बेचैन के परे। हम न रही न तो और अपने मनमानी भा रहे हैं, तो हम है रच के पन का दबी रहा, काटा काटा चली। उहे कुल ना, जाए बिट्टी, तू उनके बात की टेंशन जिन लेवा कर। आज तू बाऊ, तू तो चार दिन के मेहमान हो, आज बाऊ बिहान बियाह शादी हो जाए, तू अपने हो जाबू। और बोले बोलाए का मतलब बा? नाही, नाही, कुछ जने के ऐसन लागत है ना कि ई नेवासा हम लइके रहब, तबे सब जने दादा रेसी हमार करत ही। अरे देख के नेवासा लेके रहे, रहबे करबू का बिटिया खाक नाई होत है? आई बेटवा माई बाप, महतारी बेटवा पैदा करे हन, माई बाप तो बिटियो तो पैदा किए न कोखी। का फाड़ के छितराई जाए। वैसे ले लेबू तो हमें कोनो प्रॉब्लम नहीं है। के मार बोलत हऊ, हाँ? के के बोला भौजी, बतियात है। नेवासा लेके होता हमरे में से दुआ बैठी जा। हाँ। मसेधुआ लेके आए रहू नैहरे से। बोलत? हाँ, मसेधुआ अपने नैहरे से लेके आए रहू ना। हम तो नाई के अपने नैहर के हम नेवासा लेबै। नहीं। नेवासा लेबे तो है, तू कूदत हऊ, देवावत है, तू लेत हऊ, ऐसे बढ़िया हमरे में से दुआ रहा, तू बाहरे खेती करू, हम बाहरे अंदर रहब, जानू? का यार, भाई हन, कुछ शर्म करा, बहिन हइन उनकर। नेवासा लेबे तैयार से तो भाई ना, बहुत तो है भाई, भाई देखा। ई बतावा, अगर नेवासा ले लेही, बड़ी जिन बोला कर। ई नाई नेवासा ले लेही तो का दिक्कत बाटे? अरे माई बाप न बेटो पैदा करन, बिटियो पैदा करे हैं। अरे तो जब नेवसवा ले ले, अपने भाई के साथे रहे, कौन जरूरत बाटे कि तो अंतस में से धुले आवे बिना? ज्यादा बात जिन करू। रह गए हो तू ही अपने भाई लाए। तो हाँ, वही मना मुँह बोलत हऊ। सुना। अच्छा, तो हमरा में से धुपा जाए, इनकर में से धुप ना जाए, हमार हिस्सा बड़ा हो जाए। ए भौजी, एने ते बोल दे, सरकार नियम निकाल दे, जितना हक बेटवा को, इतना बिटियो को है। भाई, सही से सरकार हक निकाले, हम तो खुश है, काहे के आजकल जानत हो, भौजाइन जैसे तोहरे जैसे भौजाइन आ जाए ना, नंदन घरे ठिकाने न लागे, एकर मतलब। कम से कम सरकार नियम निकाले बा, लड़कियों तो अपन हक बिना लड़ सकत हिन। वैसे हमरे बीमारी बा, हमरे शरीर के कोनो भरोसा नहीं, हम कब तक रहब, कब तक न रहब। अब ये रही, पता नहीं महतारी के सेवा करही न करही। इनका तो भरोसा आगे नहीं। रहू ना लड़ के, तू अपन हक हिस्सा लेके ही रहू, माई सेवा करे बिना। तो रहबे करब, इनका कोनो भरोसा बा? फाटा ही इनका। घोड़ा जैसे मुँह लइके। रही ना, इहे रपौना ना के दुनो जनी गलफरम फाड़ देबे। अरे बाप रे। हिम्मत बा, फाड़ के देखावा। चापी भाई, दुनो जने भुतनू कह देबे। अब मारो जहाँ झापड़ ना मुँह फाट जाए, ज्यादा पकड़ पकड़ करे हो, ज्यादा तू बोलत हो। भले। ज्यादा बोल, अरे, अरे भौजी, आ मम्मी, अरे भौजी, अरे मम्मी, अरे भौजी, अरे छोटकी भौजी रे, आई मार में। उतर जा, सीधे से उतर जा। अरे भाई रे, अरे मोर पजरिया तोरस रे। बोलबू? अरे भौजी, पजरिया टूटी। अब तू पकड़ का बहुत हमको खाई लेते। ए भौजी। भौजी, भौजी, सब लंगन मोड़ कर दे। दलित रहीन के मेहरारू है। आओ, मारे कुल धान ना, जितना धान झरा पे धान, हट चले जाओ। अब हम मारब तगड़ा, समझो कि नहीं? आए हैं नहीं यहाँ हमसे। ज्यादा हम ना काटब धान पान, जा भाड़ा चले जा। अकेले काटे चाहे मारा जाए, हम उतना काटब, आओ चली दोनों मिले। हंसियो नहीं भौजी। बाहर खाल नहीं त समझ में ना, धान कुल झर गया, एक एक आवा काटा के लाई। ये अन्न बिना मर जाबू भूख है। लते लते मारे हमारे बजर गिरे, हमार कवच का चटक गवा। ना हंसिया छोड़ दही है, ये काटा, आवा काटा, हम सब ना काटा। चलो तेल मल दे बिट्टी को गरमाई के। काट ला नेवासा लेबू ना, काट ला। हर जाई हमार चुन्नी दे खींच ले, बरवाई मार। कुकुर का पे। अब तू तुरंत ही आओ ना, बचाओ बिना मैंने बड़े बड़े मारे से। देखो पिछवा, पिछवा हम झोंक दे समय, हम गिर पड़े हैं, तो उठे में टाइम लगा। माई बताओ फोन करके, माई रे हमका मारे से पटक पटक के बड़की भौजी। चलो घरे बतावा जा। हाँ, हम ही बताओ घरे जाब और मारे हो। हे देखा यार, धान जे देखे कहे नन फुहर हइन, बतावा हरामी कुल धान झाड़ देहे से। हेलो माई, माई रे धान के खेत में बड़की भौजी हमार पटक पटक के मार से हमरे ऊपर चढ़ गई रही, हमार कमर तरक गवा। ऑपरेशन होइ जाए। बड़की भौजी छोड़ावे आए रहीन, पर जब मजे के लतियाए देस बड़की भौजी, तब छोटकी भौजी आए है। चुप रहो बिट्टी। हमके तभी ना, वही दोनों जने हमें लेके आए रहीन। हमरो लग गवा। छोटकियो भौजी के मारे सा उलन की। वो तो कहत रहे, जब बिट्टी के लिया जमाई बोले रहे, धान काटे बिना, या तू कहत हम तोहे बोले के था बिना तू धान खेते में गऊ है। चुप रहा, रोवा जिन, दा हमें, हम बतिया ली। हेलो। आई रे। अरे अम्मा, बहुत मनबढ़ होइ गई हैं। अब बतावा, बिट्टी के मारिन, हम छोड़ावे गए, हमें जोक दीन, हमहू के मारिन जानू। एक हफ्ता में आ जाबो? ठीक बा, एक हफ्ता में आवा तू। और जा। ए माई, देख, फिर आ गई जा। अम्मा हो, फिर आई, रखा तो, रखा, इनका बताई हम, रखा। बिट्टी, तू उठ पहले। प्रिया, यहाँ ना, जाए दे मामा। जा, जा, जा। चल, चल। ओकरा कुकुरी मुँह जिन, ओकरे मुँहे जिन लड़ कुकुरिया के रे। अब धई तोड़स तब लड़त, जिन लड़ ओकरे मुँहे। रुक जाओ। आवा, आवा, मोटका, आवा, आवा। हाँ, आवा, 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 लड़बू, हाँ, आवा, लड़बू। ए, मोटकी तो बहुत तू, हाय, कब्बे तू हमें लतियावत हूँ, कब्बे लतियावत हूँ हमें, हैं? मैं कब से समझावत है, चुप। हंसुआ पकड़ पहले। रुक जा, रुक जा, ऐसे, ऐसे पकड़ के, ऐसे पकड़ के, चल मेरे घोड़े, टिक, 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 चल मेरे घोड़े, टिक, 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 चल, भाग, भाग, चल। भाग रे।